राजू भैया, तनी के कबर दिखा देते हो। शिवम भाई, कबर दिखा देते हो एक ठे। जाते। भैया। हाँ भैया। जौन कबर पसंद हो देख ले। लेकिन एक सेकंड। हेलो। तो मोबाइल कवर मांगा था, ये कब्रिस्तान लेके आया दिखावे हमका। जानता है, हमार बात ध्यान से सुन ल्या। हाँ। बकलोलऊ पहली पहली बार ससुरारी जात हा, हलबुली में जात हा। हाँ। रास्ता में दाढ़ी ओढ़ी सेट कराए लेहा तो जाया। के का है? अरे हमार। तोरे दाढ़ियो ना बा। अरे बकलोलऊ आपै। अच्छा, आपै? हाँ। ठीक है। अब जाने? हाँ। जब हुआँ जाया ना, हाँ। तो गोड़ ओड़ धई लेहा। के का है? हमार। और के का है? तो है? यहीं धई चला जाए तो? एकदम बकलोल हा रे, अम्मा अम्मा का है। हुआँ जितना जने रहिहैं सब बाबू हरे का है। ठीक है। हाँ। ठीक है भाई। और जानता है एक बात? हाँ। जहाँ हमार बहिन भौजाई ओलरी बैठी रहे ना, हमहू फिर वहीं ओलर बैठ गए। कौन है रे? अरे बकलोलऊ, हुआँ जिन ओलरे बैठा, अंते उठा बैठा। अच्छा। हाँ, तोहसे तो हम उबियाई गई। रहे दे तू जाए के, अब एका सब उतारा, समझा? अब हम जाब नइहरे, तबे तू जाया। चला, उतारा। ये भगवान, क्या जुल्म है। हेलो। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। के हुआ है? हम ही भैया। ये बतावा, 3-4 साल से तोहार बिल ना जमा होता है। कितना है भैया? 3,85,303 रुपयन के बिल बताओ। जमा कर दे भैया। साहब, जमा ना करी से दौड़ावत ने काम, डायरेक्ट चला कनेक्शन काटा। तुरंत चला काटा, रुका रुका ना कनेक्शन कटे। नहीं भैया, जिन काटा के बिलिया, जिन काटा, मोर भैया है, जिन काटा। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। साहेब, काटी? काटा यार, का लखत हा? काटा, काटा। ना मानबे? अरे ना मानब। काट। अच्छा। बिजली के बिल कटे। अच्छा। और लाइन के का या? हमार या। आ खंभा के का या? आय हमार या। आ जमीन के का या? हाँ। हमार या। हमार या टाइम। हाँ। जमीनी प उतरिहे ना, गोड़ काट लेब, एका जान लेहा। हेलो। बतावा। भाग जाओ बे। अरे साहेब, मुख लिए छे, साहेब, मुख। ये भगवान, क्या जुल्म है। अरे, इतना कोहरा पड़ा है, कहाँ बहरवा में जाता है, लैट्रिन में कैले। हम उन बादशाहों में से हैं जिन पर किसी भी दौर का असर नहीं होता। यार, इतना देर से तोका लखत ही यार। अबे हम कल नवई चड्ढी लीन, तोरे चक्कर में माँ चड्ढी बेकार हुई जी। अरे यार, चला यार, हमरो प्रेशर दाबिस निकले, का करी? आओ। चला। एक सनम तेरी आँख कटीली, दूजे गोरे गाल तेरे, तीजे गोरे गालों पे जानम झूमा ले बाल तेरे। एक सनम तेरी साला आदत का पड़ी बाटे, बिना खाए टट्टी ना उतरत। कहता है, प्रेशर बढ़ने, प्रेशर बढ़ने बड़ा बिना खाए। लेकिन एक सेकंड। यार, ये बुआ का हो गया? Oh God! जिंदगी का। शिवम! का बाटे? डिब्बो लइ गया का यार? हम कहाँ लेके आई यार? आ यार, का हो गया? यहीं धर गए है। अरे यार, तू ही तो धरे रहा। आवा यार, दिखाओ हाँ डिब्बो का यार, लागत है यार, भुलाई गया कतो का है कोहरवा में। लागत है बलाय करे नहीं। ए, सुरती खा लिए, नसा गए तो डिब्बो भुलाई गई। चली देखी बताई। का है यार? यार, डब्बो होई का गहिया से? यार, तू ही तो धरे रहे यार। आ, यहीं धरे रहे कि ना? यार, तू यार करे लफड़ा, अब नसा गया सुरती खाई ना। अरे यार, तो हम नसा नहीं, तू तो ना नसान है यार। यार, धरे लेकिन तू ही तो। यार, अब का हो, यहीं डब्बो के ले चला गया, हमरे ना समझ में आवता है। अब लागत है वैसे हमका जाए पड़े। रुको, राम व्यवस्था करते ही। फिर लगावत है। तोरे भौजी से मंगा लेते ही पानी। यार, हम भौजी के लगे सोचबे। अरे, तू दूरी चला जाए, हम सोची तोका डब्बो लाके दे पाए। हाँ, तो हम जाते हैं, हम के लगे यही बचा ले पानी। हाँ, ठीक है, हम पानी मंगा के रखा था। हेलो, हाँ, कहा तही? आ रहे झाड़े फिरे, देखबे बहू। हाँ, का था? उ कोहरो हम भुलाई के डब्बो आपे कान चाह धरे ही, कहते पानी ले चली जाऊ तू। हाँ? आए, तहार दिमाग खराब है, जब कहे जिन जात का करे गया है, तो का डब्बे ना मिलता है, चला आवा वैसे। अरे तब आई? हाँ, आवा घरे पहुँच ले आ। हम कहते तू पानी ले चली आवा बस। अब हम कहे खियो कार तू लगाया। ले चली आओ। हाँ, कौने कही थी? यहीं बगिया वाला अपने यही। रखा लेके आवत ही। आवा जल्दी। जानी जानी पिला दे पानी। और अरे ले, तहार जौन सहूर है। ई बतावा। हाँ। तू हेमा लग गया है पानी? तो का भा? हाँ, हेमा का जरे खोए। तो का पूरा गौना के लिए गए है का? दो जने यही। ले, शौच ले है ऐसी, हाथ धो ले है ओसी से। हेलो। दिमाग खराब करे रही है। और अरुण भाई का होता है? झींक टपाक डम डम। ओ, सबसे बड़कई तोड़ा, वो देखा सबसे बड़कई। वो पियरकी, पियरकी? हाँ, पियरकी। चला ठीक है, देखा हम मारत है, तुरंते गिरे, खर्च भी नहीं, तुरंते लेके भागे क्या है? हाँ, हाँ, जल्दी चल, जल्दी मार। हेलो। कहो, हमरे अम्मी खियाँ गए रहा, का का सेवा करी ही तहार? सेवा क बातें छोड़ दे, बहुत सेवा करी। हाँ। रात का ही खियवो पियवो भाई, सबेरे दोपहरिया में जान दिया घाम निकरा है। हाँ। अब इतना चावल डाले रही है, कढ़ी लायक धई दी। हाँ। लेकिन बस एक चीज कमी रह जानती है का? का? दुनिया में सारे माछी घेर ले, लेकिन मछियन के समझावत रहे हम कि हाँ। जोन ता समझत गया उ ना बाटे। अरे दुकनिया जाता है का? हाँ। ओइसे गदेलवे खवैया हम मौगी लेता आया। मौगी? आई मौगी का बाटा है? उ का वा जौन पैकेटिया में रहत है, लंबा लंबा गदेलवे खात हैं। अरे ओका मौगी ना कहते, पहले बोले सीख ले। मैगी कहते हैं ओका। हेलो। ए ताऊ, बोले के सहूर ना है ना बनावत क्या? मौगी हो मैगी। का भौजी, काहे रोवत है? का बताई भैया, हमार मोबाइल चोरी हो गया। मोबाइल चोरी हो गया? हाँ। तो काम करा भौजी, चार्जर फिर हमका दे दिया। अरे दारू लेके हमार मोबाइल के गई है, चार्जर में हाथ धोइए, अरे तो का दे चार्जर हम। वो रखा लो।